लिया झिनकू का बापा, हना लिया गरमे गरम चाह पिया। अरे भइया, ये सूर्य भगवान पूरब से पच्छू आज कैसे उइ गए? आज तो बिना मांगे वांगे चाह मिलत बा। कौनो गड़बड़ घोटाला तो नाहीं न भइया? अरे अब लखत का होया, चाह ठंडी होइ जाए तो पीबा, लिया पिया। बढ़िया मस्त मलाई मार के चाह बनाए है, पी लिया बा तो कुल थका दूर होइ जाए। अरे मटका, आज कैसे सूर्य भगवान पच्छू से पूरब होइ गए, बिना कहे चाह वाह बनाई डाई? काहे? आज तोरी ताई चाह बनाए है, और तू कहियो चाय नाई पौते? इतना काम करी थी, हमरी केतना बढ़िया मेहरारू हेरे से न पौबा। भाग मनावा कि हम मिल गयन, नाई कौनो दूसर मिली हुअत ना, तब तोहार दिमाग ठिकाने लगाई दियत। अब हना लिया, चुपाई मार के चइहा पिया। हाँ, ठीक बा, पी लिया था ई चइहा। मोला ई बताओ मटकी, ई चाय कौने खुशी में बनाए है? लिया ले बहिनी, चाय पिए के ताई कौनो खुशी देखी जात है? अरे चाय पिए के ताई साइत सगुन देखा जात है? हम कहेन आवत होइहैं हमरे झिनकू के बापू काम कई के थका होइहैं, लावा बढ़िया मस्त मसालेदार मलाई मार के चाह बनाई दी, जौने पीते भर में उनके कुल थकान दूर होई जाए। काहे झिनकू के बापा, चइहा बनाई के दई दिहन, कौनो बियजा कई दिहन का? इतना पूछत है। अरे नाही नाही मटका, बियजा काव कई दी। अच्छा हे लाओ, लाओ पी ली फिर चाय। लेकिन बताए दे, कौनो काम बाय? अब दशा देखा, ई बतावा कौनो काम रहे तबे तुमका चाय बनाई के दी। काहे तू हमरे ऊपर हरदम शंकाते रहत है कि बिना कौने गर्ज के हम तहार सेवा नाई करी। अच्छा तब फिर ठीक बा मटकी, लाओ फिर पी चइहा। नाही, वसे पहिले एक ठो काम बा तुहसे। वह देखा, हम कहत रहेन है। देखे भइया, आखिर वह बतिया सामने आई कि ना? बिना कौनो गर्ज के ये मटकौ हमार सेवा करें, कब्भौ होइन नाई सकत। जब इनका कौनो मतलब रहत है भइया, तबे हमरे मस्का लगावत हिन। अरे अब इतना बड़ी बात ही नाई बाटे, जवन सबसे तू बतावत हया। हाँ, तो बतावा मटकौ, कवन काम बाय? जानत है झिनकू का बापा, करवा चौथ अब ज्यादा दिन नाई बचा बा। देखा, आज 27 तारीख होइन गए और 1 तारीख का करवा चौथ हुए। तो इहे हम कहत हई कि समनवा तो खरीदे का हइये बा कुल, तो पैसा वैसा दे दिया, अपन जाए के हम जवन खरीदे के हुए तवन खरीद लाई। आ जानत है झिनकू का बापा, अब की हम सोचत हई कि कुछ बड़ा चीज ले ली करवा चौथ में। और का, साल भर में एक्के दाईं तो करवा चौथ ही आवत है, रोज रोज थोड़ा ना आवत है। अब इतना दिन पे आए बा करवा चौथ, तो तिनची बढ़िया से मनावा जाए। अच्छा, आएगा करवा चौथ? अरे, ऐसे कैसे बोल दिया झिनकू का बाप? तोहरे बुद्धि ना आए ना? बतावा, इतना बड़ा त्योहार मनई हंसी खुशी से मनावत बाय, और तोहरे सुनते भर में टूटी पड़ गई। कहत है आएगे करवा चौथ। देखो मटकी, ये करवा चौथ में हमें कौनो खुशी नाई हुअत। हम तो यही चाही थी कि ते करवा चौथ भूखी न रहू। अरे कैसन बात करत है झिनकू का बापा? करवा चौथ के व्रत करे से मनसेधू के उमर बड़ी हुअत है, और तू कहत है कि हम भूखी न रही। अरे मटकी, ते काहे इतना चिंता किहे है? जौने दिन से तोरे साथे हमार बियाह होइगा, वही दिन से हमार उमर बढ़ि गई। हम कहूँ जाए वाला नाई है तहिका छोड़ के, त टेंशन ना लेहे। लेकिन ई करवा चौथ के बरत तू रहे दिया महाराज, तू रहे दिया भूखी रहे का। अब करवा वरवा चौथ के बरत ते छोड़ दे मटकी, अब ये हमरे बस का नाई न। अरे ऐसे कैसे कह दिया झिनकू का बापा, ये ऐसे कैसे छोड़ दी? एक दाईं जे करवा चौथ पूजे लागत है, भूखे लागत है बरत, तो वो छोड़ नाई सकत बीचे में। तै छोड़ दे मटकी, छोड़ दे, तै छोड़ दे, हमका कुछ ना होए, तै टेंशन ना ले। अरे झिनकू के बापा, हम अपने पति से बहुत प्यार करी थी, कैसे कैसे छोड़ दी करवा चौथ? अरे तोहरे प्यार में आगी लागे, तू रहे दिया भूखी रहे का, हमें नाई चाही तोहार प्यार वार। ये प्यार के चक्कर में भैया ये हमार चमड़ी निकल लिया थी करवा चौथ के नेवार। चली यहाँ मटका प्यार करे। करवा चौथ भूखी है मटका। देखे भैया, 20,000 रुपया से कम ना खर्चा कराए ई मटका। 20,000? हाँ, हाँ, वसे कम कहाँ खर्चा कराबू मटका? हे देखा, 20,000 में का हुए वाला बा? का मिले 20,000? अब की हम सोचत हई कि अब की साड़ी न खरीदब हम, लहंगा लेब महंगा वाला। हाँ, तो 20,000 का तो लहंगा होई जाए। और फिर ओकरे बाद वो लहंगा पर के चूड़ी सेट, और हार, नेकलेस, वही पर के बिंदी, चूड़ा, वही लहंगा के कलर के लिपस्टिक, वही लहंगा के कलर के सैंडल, और वही लहंगा के सेट भिड़ाई के काने महके, गटई महके, बारे महके, सकता हमका लेब कि नाई? ओकरे बाद झिनकू के बप्पा पूजा पाठ के कुली सामान, फल फूल लावे के रहे। आ देखा, चिउरा लावे के रहे, चिउरा मिठाई लावे के रहे, और हाँ, रसगुल्ला, काजू कतरी एक डिब्बा, उहो तो लावे के परे। और फिर देखा पूजा पाठ में जवन सामान लागे तवन लगबे करे। और ओकरे बाद जवन बाय, फिर ब्यूटी पार्लर तो जाए के रहे, ब्यूटी पार्लर जाई, हई थ्रेडिंग बनवावे के परे, फेशियल करवाउब, और मेहंदी लगवाउब, का कहथिन, बार बार सेटिंग कराउब। त कुल खर्चा पकड़ के ज्यादा से ज्यादा ना, कम से कम 40 से 50 हजार तो लागिन जाए झिनकू का बापा, जाने। अरे का होइगा झिनकू के बापा, झटका लाग गा का? धोती पहिरा तू हरदय, तो अबकी धोती पहिर के पूजा कइ लिहू मटका। चुपाई मार के जौन बात तौने में पूजा पाठ करा, नवा नवा नियम ना निखारा करा हरदय। चली यहाँ बड़ा लहंगा पहिरे, लहंगा यस त तू ही है मटका। लहंगा यस तुमका देखात है, हम लहंगा यस? हाँ तो लहंगा यस त देखाती नहीं है मटका। बड़ा लहंगा यस देखात है। चुपाई मार के हमरे ताई लहंगा खरीदे अबकी, हम साड़ी वाड़ी अबकी पहिरब ना। सब मेहरारू लहंगा पहिर पहिर पूजा करिए, हम चली साड़ी पहिर के पूजा करी। हाँ तो मटका, अब लहंगा पहिरे के उमरी नाई ना तोहार। चला, अब लहंगा वहंगा सिस्टम का, वह साड़ी पहिर के पूजा करी। हाँ, हाँ, तो हम बुढ़ाई गए अब ना, बुढ़ाई गए जौन लहंगा ना पहिरे। नाही, अबहीं तू बुढ़ान नाई है मटका, आज के आई हूँ। देखा झिनकू के बप्पा, हमसे ज्यादा कबोधन ना करा, चुपचाप पैसा निखार के दिया, और हम अपनी ताई लहंगा वहंगा खरीद ली। जब तुमसे हम कुछ कही थी लिए का, तब तोहरे तेरा कबोधन आवत है। देखा तब की चटकिलिया पहिरे रही लहंगा, कितनी बढ़िया लागत ही रही ही, एकदम मस्त, कितना नीक देखाती रही, देखे रहे। हाँ, आ चटकिलिया के दुल्हा बढ़िया कुर्ता पैजामा शेरवानी पहिरे, कितना मस्त देखात रहे, एकदम लल्लन टाप लागत रहे। और तू उहे बस नीचे से उहे तौलिया लपेट लिया बा और उहे ऊपर से कुर्ता पहिन लिया बा। जानी लिया झिनकू का बापा, अब की हमका पैसा दे दिया निखार के, अब बढ़िया मस्त कुर्ता पैजामा तोहरी ताई सिवाई ली, अब अपनी ताई लहंगा लाई ली, तो खूब बढ़िया मस्त से मनावा जाए दोनों जने करवा चौथ। का मस्त से मनाउबू मटका? तब की तो हम केतना चिरौरी कहे रहन त बुसट पहिन लेहे रहे है, नाहीं तो हर साल वही बंडिये में मुँह देखाई लियत रहे चलनी में। मुला अबकी बढ़िया कुर्ता पैजामा पहिरे, एकदम हीरो खान। अरे मटका, मना खुश से हुए के चाही। कुल रुपया खर्चा कराए कराए पहिले से मूड बिगाड़ दिया तू हमार, तो का खुश से रही? पैसा वैसा ना खर्चा करावा तो तिनची मूड़ो सही रहे, तब खुशी मना के मनाई करवा चौथ। और तू यक्का दाई में 40 हजार, 50 हजार हमार मूड़ के बैठ ही जात हूँ मटका, हम तो वैसे आधा होइ जाई थी, तो कवन खुशी रहे हमरे अंदर? देखा झिनकू का बापा, तू चाहे तैयार हुआ चाहे ना तैयार हुआ, तू यही अंगना में खड़ा रहा चाहे तू चड्ढिए पहिर के खड़ा रहा, हम तुम्हें छते पर से देख लियब चलनी में। मुला भाई खर्चा तो हम कराउब, बिना 50 हजार अबकी खर्चा कराए मानब ना।